कब से हम यही इंतजार करित हई। देखो, कहत रहिन, फोनवा करिन है हमरे रजऊ, हमरे बलमू, कहिन हम आइत बाटी। अब कानी कहाँ रहि गइन, अबहीं आइन नाई। हमार रजऊ, हमार परान, हमार हीरा, हमार रजऊ, कानी कहाँ रहि गइन, अबहीं आइन नाई। अरे टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे खरहिया में, बड़ा मजा आवे खरहिया में। लाओ अच्छा, फोनवे लगाए के पूछी, इतना देर से इंतजार करित है, आइन नाई। हम्मा कहिन तू चलो हम आइत बाटी, अब अबहीं आइन नाई, का करे लागिन, कहाँ रहि गइन? हेलो, कहाँ रहि गयो, अबहीं आयो नाई? कब से ही घमवा हम बैठ के अगोरित है तुहें, तू हमसे कहो चलो हम आइत बाटी, अब अबहीं आयो नाई, हम कब से ही इंतजार करित बाटी, कब अइबो, जल्दी आओ। अरे हमार जानू, हम आवत रहेन, हम आवत रहेन रहिया में साइकिलिया लइके, और ओकरे बाद में वही कुकुर रहा, ठो सार पागल कुकुर काट लिहिस गोड़वा में, गोड़वा में काट लिहिस, पूरा चबाई लिहिस। तो हम यही नाते साइकिलिया घुमाए चौराहो कोरिया चला गए। हम कहन पट्टी उट्टी कराई दिए तब जाई, और का करी बताओ, यही नाते देर होई गया। हम आइत है, तू चिंता ना करो, औते है ही। ओहो, कुकुर काट लिहिस तो का मारे नाई रहा कुकुरा के? अरे यार, तुहूँ जौन मेर के बतियावत हो, कुकुर हमरे काट लिहिस, अब हम कुकुर कौनी मेर के मारब? रुक जाओ, हम पट्टिया के कराए के लिहे है, औते है बाटी, तू वहीं बैठी रहो, इंतजार करो, बस औते है हम। लेकिन तू बैठी कहाँ बाटी, हम ई नाई जान पाइत बाटी। बताओ तो हम वहीं आई तुरंत आई। अरे हमार जानू, जहाँ हम वहीं बैठी बाटी, जहाँ हमरे पहिले मिला रहन, पहिले पहिले दाई, जौन एक ठो वहीं मंडिलवा धरा बा, रोडवा किनरवा, चौकरटवा के, घिसियावन बाबा के खेतवा के बगलिया। जल्दी आओ हमार जानू, ना अब केहू गाँव गिराव के देख ली ना तो बड़ी बेइज्जती हुई। हाँ, का कही, हाँ, का करे थी, बैठी ही, का करे कत्ती। जल्दी आओ, अब बहुत गर्मी लागत बा, घाम बा। हाँ, कुछ ले आए पिए हुए कत्ती ठंडा वंडा। अच्छा ठीक है, ठीक है, तू वहीं बैठी रहो, हम स्प्राइट लेके आइत बाटी। हाँ, स्प्राइट लेके आइत है। हाँ, जल्दी से लइके आओ, और खूब ठंडा ठंडा लइके आए, बहुत जोर का गर्मी हुअत बा। हाँ, एकदम ठंडा लइके आयो, स्प्राइट लइके आयो, स्प्राइट। जल्दी आओ हमार जानू, हम बहुत देर से इंतजार करित है, बहुत गर्मी बा, जल्दी आओ, जल्दी आओ, हम्मे ठंडवाओ, बहुत गर्मी लागत बा, कौनो मेर के आओ, हम्मे जल्दी ठंडवाओ। अरे त चिंता ना कर, फोनवा रख, हम तुरंते आइत बाटी, आइत बाटी तुरंते। बताओ भैया बाबू लोग, बेचारू हमसे कैसो मिले आवत रहिन, कौन कौन पागल कुकुर काट लिहिस, बेचारू इतना हड़फड़ थड़फड़ में हमसे मिले आवत रहिन। बताओ, कुकुरे कबहीं काटे के रहा वन्है। अरे काव कही भैया, हाँ, कुकुरो ऐसा ही तो उधिरान बाटे, बहुत गर्मी बा, यही के नाते कुल काट लिहिन। हाँ, मने बताओ, आवत रहिन बेचारू हमसे मिले, का करे उन्होंने का गर्मी बाय, बहुत गर्मी हुअत है। हाँ, अब काट लिहिन बेचारू, अब कैसे आवे? आई गएन हम, आई गएन हमार जानू, हम तोहसे मिले आई गएन, आई गएन। लियो हमार रानी, लियो हमार रानी, लियो, लियो ठंडवा पियो, ठंडाई जाओ, जाओ, आराम से पियो, आराम से पियो, एकदम ठंडाई जाओ। हाँ, तुहें कत्ती ही नाते हम खूब ठंडा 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 लइके आए बाटी, खूब एकदम चिल ठंडा लइके आए बाटी। लियो पियो, पी के और ठंडाई जाओ, ठंडाई जाओ। बहुत देर से घामे में इंतजार करत रही, लियो पी लियो, लियो। अरे हमार बड़कनू, तू हम्मा कत्ती ठंडा लायो है, लेकिन हमार कान काहे दहिया कांपत बा। हाँ, तोहार हम नाव नाई लेत रहे, तोहरे सामने बैठ के ठंडा पीत बाटी, हमार दहिया एकदम काबू में नाई बा। हाँ, बहुत हमरे शरम लागत बा। अरे हमार ललका, ये में शरम वाली कौन बात है? जब प्यार किया तो डरना क्या? हाँ, तब प्यार जब करे रहे तब नाई शरमात रहे, अब कौन शरम बा? पियो ठंडा, तू ठंडाई जा पी के। चलो अब जल्दी से कौनो गाना वाना सुनाओ, बढ़िया से गाना सुनाओ, हमरे करेजवा में तौने सुन के एकदम बिल्कुल हमरे तन बदन में आग लाग जाए, आग। लेकिन बड़कनू, तोहरे समनवा हम कैसे गनवा गाय पाइब? हम तो बोलत नाई रहन, और हमरे लाज लागत बा, हम कैसे गाइब गनवा? हैं? तोहरे सामने कब्बो हम बैठत नाई रहन, आज तो ठंडा पीत बाटी, कौनो चीज ओढ़ो ओढ़ो नाई बा कि ओढ़ ओढ़ लियाई, बहुत लाज लागत बा, कैसे गाई हम गनवा? ओहो, तो वैसे का हुअत बा? हाँ? अखिया कौन जरूरी है मुँह के? जब बैठ गए हो तो गनवा गावे में कौन लाज लागत बा? केतना नाई लजाए के चाही। जनते हो मोदी जी कहिन है कि ऐसा डिजिटल जमाना आइगा है। हाँ, सब गाना गाए सकत है, डिजिटल जमाना में कुल चीज हो सकत है। यह साई सब जनते हैं, दुनिया भर के रील बनावत बा, तब नाई शरम आवत है। गाना गावे में कौन शरम है? अरे गाओ हमार जाने मन, कौनो बढ़िया गाना गाओ, जौने हमरे करेजा के ठंडक मिले। हले पहिले तू ठंडा पियो, पहिले तू ही ठंडाई जा, पहिले ठंडा पी के तब गाना गाओ। जब तू ठंडान रहबू तो हमहू का बढ़िया बढ़िया गाना सुनैबू तो हमहू ठंडाई जाबे। लेव पियो, पियो हमार रानी, पियो। एक तो सरवा हम्मा कुकुर काट लिहिस है, देहिया भर हमार थरथरात बाय। जल्दी जल्दी लेव पियो, गाना बढ़िया कौनो गाओ, हमार जियरा तनी जुड़ाए। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवे सिवनिया में, बड़ा मजा आवे सिवनिया में। अरे रनिया के साथे मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवे गड़हिया में, बड़ा मजा आवे गड़हिया में। ए हमार जानू, काहे इतना दूरे बैठी? तनी भर सटिके आओ बैठो, जब देखो तब दूरे दूर बैठे लू तू हमसे। इतना दूरे तू बैठबू, ई नाई कि कभी सोचलू कि लाव बड़कनू के अपने खुश कई देई। इतना दूरे बैठले हम कौनो चुंबक होई का? हाँ, कि खींच देबे? तनी और सटिके बैठा। आओ हमार जानेमन, आओ सटिके आओ बैठा, कोई नाई देखी, काहे इतना शर्मात हो तू? हे बड़कनू, हम्मे तोहरे लगा बैठत बड़ा लाज लागत बा, जियरा हमार कांपत बा, सटिके बैठत तो हमरे बड़ा लाज लागत बा। और नाई जनते कौनो देख लेई तो नाकम बवाल होई जाई। हाँ, अरे दादा हो, अरे कोई देख लेई ना तो गौवन जाके केहू कही देई, कहिया हो देखो, हो देखो ललका अपने बड़कनू से रंगरलिया मनावत ही। हाँ, अब गौवन में हमें रहे नाई दिहे, कुल हमें निकाल दिहे गौवा में से। अरे हमार जानेमन, केउ नाई कुछ जान पाई, केउ नाई। दुपहरिया में केउ निकरबे नाई करत, केतना घाम होत है, के निकरी घर से बाहरे, के देखी और के गाँव में से निकार देई। आओ हमार जानेमन, आओ हमार जानेमन, सट जाओ, आओ, आओ दबक जाओ एकदम, आओ दबक जाओ। हाय रे बाप, हाय रे मोरी मैया, अरे बड़कनू तू हमें छुई दिहो, हमार हाथवा पकड़ लिहो। अरे बड़कनू हमें छोड़ दियो, हाथ हमार पकड़ लियो, हमरे इतना शर्म लागत बा कि हम काव कही। हाँ। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, अरे बाप रे बाप, ई का हम अपने अखिया से देखी थई? कहूँ सपना उपना तो नाई देखी थई? अरे मोरी मैया रे मैया, ई का करत हईन बड़के बप्पा? आ, का करत हईन? दादा घर ही जौने थाली में खात है, वही थाली में छेद करत हैं। अरे मोरी मैया रे मैया, हम तो कही हमार बड़के बप्पा छिछोरा बाटे। हाय रे बाप रे बाप, हम तो कही हमार बड़के बप्पा छिछोरे खाली हैं। हाँ, ये तो ई नियर के निकरिन, हमें का मालूम है कि ये 10-10 रुपया दिए था, हमें तो ये छिछोरापन करे था। बाप रे बाप, हम तो एनहू बहुत शरीफ जानत रहन, हुए ये कहे के हुए ललका काकी, हाँ, इतना शरीफ हम इन्हें जानत रहन, हो देखो, बड़के बप्पा हथवा में हथवा डाल के बैठी ही, दादा हो दादा, माई रे माई। दोनों जने करंट पास करत हैं, एन्हे ओन्हे करंट पास करत हैं। यह मेर के तो ललका काकी रही नहीं, लागत है बड़के बप्पा कौनो जादू टोना करिन है। अबे तो हम समझ नाई पाई थे ये कहाँ रोज सुबेरे जात हैं। हमें लागत है कौनो बाबा तांत्रिक वांत्रिक के लगे जात हैं। जियका ये पावत है, तेका सटियाई लेत हैं। बताओ भैया बाबू लोग, हमार बड़के बप्पा ई मेर निकल गइन। अब का करी हम, कुछ हमरे सुझात नाई बा। लागत है बड़की अम्मा गोहरा के लेके आवे के पड़ी। जाई था भैया, बड़की अम्मा गोहरा के लेके आई थे, तब इन्हें दिखाई थे इनके करतूत। जब बड़की अम्मा देखिहैं इनके करतूत ना, तब वह जान पइहैं। अरे दुनिया में जियल मुश्किल भइल, अब दर्द ये दिल के तीर भइल। हो बर्बाद काके जिएलू आराम से, बदनाम भइली रानी तोहरे नाम से। हो बर्बाद काके जिएलू आराम से, बदनाम भइली ललका तोहरे नाम से। बदनाम भइली राजा तोहरे नाम से। अब भैया बर्दाश्त के बाहर है, अब बर्दाश्त के बाहर है। हमार बड़की अम्मा का करिहैं, हम तुरंते जाई थे उन्हें गोहरा के लेके आई थी, नहीं तो कौनो काम के रही नहीं गई है, एकदम बर्बाद हो गई है, बर्बाद। जाई थे, जाई थे, बुला के लेके आई थी, सब बड़के बप्पा करतूत देख ले, देख ले। अरे बड़की अम्मा। का भे रे कलुआ, काहे इतना हाफत डाफत है कुकुरवन की नाई? अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, काव कही, आ काव कही, झुमका झुलनिया तो दे दी हैं और दिलवो दे दी हैं। काव कहत है रे, कुछ समझ में नाई आवत है बाबू, काव कहत है बताओ। अरे बड़की अम्मा, जवन तू रहीन गनवा गावत रही ना, दिलवा दिहा ना ए राजा सौतिनिया के ना, दिलवा दे दिहिन, झुमका झुलनिया दे दिहिन, वह बतिया तो हम कहित बाटी, तू कौनो काम के ना रहि गयो, कथू करम लायक ना रहि जाबू बड़की अम्मा। अरे बड़की अम्मा, तू अब बिलाई गयू, बिलाई गयू बड़की अम्मा। ये कलुआ, ते दिमाग तो हमार खराब ना कर, जब देख तब ते चिबिल्लई करत है आई के। हाँ, ई मजाक हम्मे तनिको बिल्कुल पसंद नाई है। बड़की दीदी, एकरे बात के कौनो विश्वास ना करो। जरा मजाक कराला हरदम, जब देखो तब चिबिल्लई कराला। अरे मम्मी, हम तोका कैसे समझाई, कैसे समझाई? तोहरे लोग के विश्वास नाई होत है ना, विश्वास नाई होत है। बड़के बप्पा, ललका काकी दोनों जने खेतवा में गुटुर गु बतियावत हीन, बतियावत हीन खेतवा में। तोहरे विश्वास नाई होत, चलो ही लागे हम देखाई दीथे तोहरे लोग के। काव कहे भैया, काव कहे खेतवा में बतुआथिन? अरे तो बतुआए रहा तो घर ही बतुआए ले होते, का करे खेतवा में गइन? अरे बड़की अम्मा, तू नाई बतिया विश्वास करत हिउ। बड़के बप्पा का ललका काकी के दोनों जन के चक्कर चलत है, चक्कर। समझियो कि नाई समझियो, मोट बुद्धि होई गया है तोहरे लोग के। चलो जल्दी। काव कहे, काव कहे, जाए जाए मुँह मारत है दहिजरू पूतन के खटिया निकरा उनके भगवती माँ उन्हें लूट के लेके जाए। विश्वास नाई पड़त है बड़की अम्मा, चलो, चलो यही लागे, चलो हम देखाई थे तुम्हें, चलो। देखियो बड़की अम्मा, देखियो, देख लियो, अपने आँखी देख लियो, रंगरलिया मनावत बाटे। अब ना कही कि कल्लू झूठ बोलत है, कल्लू झूठ बोलत है। देखेन भैया, देखेन हाल, हाँ, ना बताओ, ना कुछ कहो अब, छी, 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 छी। का बताई, बड़कनू के तो ई मेर जानत रहन, लेकिन ललका के कब्बो नाई सोचे रहन कि यह मेर के निकरिहैं। अरे ललका भतार काटो, यह मेर के निकरिहैं, जौने थाली में खाई वही थाली में छेद करिहैं, हम नाई जानत रहन यह मेर के निकरिहैं। अब हम जाए दो ना, केतना देर तक पकड़ के रखबो हम्मे? छोड़ दो हमार राजा जी, नाई तो जे केहू देख ली तो नहके बवाल होइ जाई। अरे दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहां भवानी माई भक्ष लिहे, दहिजरू क पूत, उखरी परो मरी जाओ। हाँ, यह रासलीला रचावत हो तू इनके भतार काटो संगरी। अरे भैया, ई तो हमरे मोटकी क अवजिया लागत बा। अरे, हम यहाँ नाई आ रहन, हम आ रहन ही ठंडा इन्हें पियावे, ठंडावावे इन्हें आ रहन, हम कुछ करत नाई रहन। दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहां भगवती माई लूट के लइका जाए, ठंडा पियावे लइके आ रहे हो तू, ठंडा पियावे। आज तक घरे तो ठंडा नाई खरीद के लइके आया, भतार काटो के, हाँ, तू ठंडा पियावे लइके आ रहे हो। अरे, अरे, हम ठंडा ये मंगाए रही, गर्मी में कहीं बहुत गर्मी लागत बा, तो यही नाते हम ठंडा लइके आए रहन न, और हम कुछ नाई करत रहन, झिनकू क अम्मा। ना, ना, रुको, अब तुहें हम बताई थई, रुको, बताई थई। जय बजरंग बली। अरे मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे मोटकी, मरी जाबे हम। ठंडा मंगाए रही ललका, उहे दिए लइके आ रहन, छोड़ दे मोटकी, छोड़ दे, छोड़ दे। दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहां भगवती माई लूट के लइके जाए, या भतार काटो नया नया ड्रेस पहिन के घूमत ही, तो इनके ऊपर तू लट्टू होई जाबो, इन्हें ठंडा लाइ पियबो। आज तक हमें ठंडा नाई लाइ पियाए है दहिजरू क पूत, तोहरे नाई निकरत रहा। पुरबहा ये भतार काटो, ललका कतियो तू भतार काटो, जौने थाली में खाई वही थाली में छेद करत हियो, हाँ? तुहें शर्म लिहाज नाई लाग, हाँ? संगरी संगरी रही के, अब बड़की जीजी, बड़की जीजी कह के तू पीछवे पीठी में छुरा घोपत हियो तू भतार काटो। अरे मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, अब ऐसन गलती नाई होई, छोड़ दे मोटकी, छोड़ दे।